काहे? कहो प्रधान। का हो? राम कैलाशवा फोन करे रहा, ओकर आवासवा वाला कमवा भय? अरे राम कैलाशवा फोन करे रहा, पूछा ना, ओका कैसे फ्री में काम होत है कोई? ओका घूस पताई देइ क होई। अधिक पताई देइ क होई? अरे घूस पताई न देइ क होए, सेक्रेटरी का अलग दे, ब्लॉक प्रमुख का अलग दे, बीडीओ का अलग दे, लेखपाल का अलग दे, प्रधान कहाँ से देई? अरे जब लोग देही तबन प्रधान देई। ठीक हो, हम उनसे बतियाइत है, जैसन हो फिर बताइत है। हाँ, बतियाइ लिहे, ओके लियाइ आया, काम ओकर होइ जाई। ठीक, ठीक। राम राम ठन ठन। राम राम भैया। अरे और भैया ठन ठन? बा भैया ठीक। कहाँ दुपहरियो में भगा जात है? चलत है प्रधान कोरी, का कही जात है, सुनत है भुलई का आवास प्रधान आइ बैठा है। का बात करते हैं? हाँ भैया। अच्छा, हाँ, वही भीड़ जुटी रही। हाँ, बहुत दिन से कहतन तोहन का आवास दे, तोहन। का काम करे यार? ऊ गर्दुल्ला आदमी का काम करे। राम राम भैया ठन ठन। भैया राम राम। का भैया छोटू? खाली दुपहरिया में जात है? चलत रहे। ये प्रधानवा आवास दे यार, भुलई क्यों है जाते देखे। वो चौधरी भाई का दे आवास? चलत रहे। प्रधान आइ बैठा है। अरे भैया। सब पर खाए बैठा चौधरी भाई, तोहरो खाई जा, घूस पताई दे देबा तब काम हो। 5000 हमहू दे भाई प्रधान के। 5000 दे उतने। अरे ए भैया, कहे रहे। 2000 दे रहा, ते खोट दे रहे। चला आवास ले आ, चला मने ले ले। चला भैया। भैया रगड़ू। हाँ भैया। सुनत है ढेर दिन तो हम आवास से भी ना जात है। अरे तू सब पगला गया, प्रधानवा के लगे जात है, उ तो अपने खानदानवा धरे के तो होता। अरे। अपने यहाँ हाथ का भुलैया के दे दे सवास, तू सब खाली से दौड़ाए। रात दिन हम दौड़े, हमें देबे ना के। बड़ा टेंशन देता है, बताए बताए भैया तू तो। ओकरे सामने तू सब बोल ना पाइबा, अब ओकर दवाई हम देते हैं। का है भैया? ओकर दवाई तुम्हें सब ना मालूम है। दा भैया। बैठे हम बतावत है। दा। अब एक एक घोट मारे, अब प्रधानवा चला गान मारे। जाने? देखा वहाँ कैसे दे। अरे बाप रे बाप। रगड़ू तू ना। लावा, लावा दा, हमें पियावा पहले। हम पियब। पीबे? अरे 3 साल से चक्कर कटावा था। गिर जावा प्रधानवा का वसवा ना है, ओथवा ले लेबे प्रधानवा के। अरे भैया। घोट मार, मार ले धीरे से। भैया। भैया। टुन टुन पहले तब मार। टन टन, आराम से, आराम से बस। ए रगड़ुआ, कम पीऊ रे, ना आवास ना तो कटहर मिले ससुर। आवास ले आए हैं, पता लाग उही गिर गया प्रधान। अरे, अरे, ए रगड़ू। अरे, हम इधर रच क्या? ए, अरे, इधर रच क्या? ए, राज। अरे, हे भैया। ए ठन ठन, ई ठन ठन, ये हो गया आवास। मिल गया प्रधानवा। तनी भाई देख, अरे, रच के चढ़ी बा। हाँ, चढ़ी। तनी क्या हमें चले पी के, हाँ, देखा हम उन्हें का करी थे। अरे, अब अनेरे पूरे खानदान में देता और दे दिए, तू सब। अरे, हे भैया, हमारा नहीं हो। जय हो। इन्हें पकड़ ले चले, प्रधान लगे आज। हमार वाली मारे, हमार वाली मारे। ना, ना, बस, बस। मारे। अब चला। उठ रे। उठ भैया। अरे, कहाँ लिया चल? अरे, प्रधान बैठा है ना, रसवा लेबे, कनेरे लेबे। कनेरे लेबे। हाँ? प्रधान। राम राम, राम राम। भैया, संभरा हो, प्रधान थाम है। नहीं, नहीं, प्रधान इन्हें बैठाओ पहले। ज्यादा, ज्यादा बैठा हो, बैठावा हो। बैठावा। ए साहब, तै उठा रच के। ए सेक्रेटरी साहब। का प्रधान, कैसन कैसन मनई बा हैं तोहरे अरे यार, कुल बेवड़ा हो गया है, चुप रहे। गाँव से बैठे। का बच्चा, का काम बा? ए प्रधान। का हो? प्रधान जयराम। दिन रात तोहरे संगे गांड मराए। हाँ। और जौन हम रोड हमार बने ना चाहे दुआरे कितना किच्चा बा। दिन रात गांड मरा तो का काम करी तब तो नोट लहक, हे प्रधान आवे दे, हे प्रधान आवे दे, प्रधान कहाँ देही? तोहरे सब गड़िया मार गई, पगले है का तू? जब रतिया दिना दौड़त रहे तो केथा भी नोटिया लेता तो जितावे भी अरे दौड़त रहे तो लेत रहे ना। खानदान बनावे भी दे है। अरे हमार बना के दे है तो लेहे रहे ना नोटिया ले। रोड बन जाए, अबे हमारा पियत है, अपन ना पियत है। ए प्रधान, ई पहले बताओ, अपने खानदान का आवास बनावत है, तो आवासवा बने कि नहीं? अरे बने बचई। कहिया बने यार? अरे अब एक टका लोन हो। अरे रगड़ुआ, ए रगड़ुआ, छाड़ समझो तब पर। का होता? का होता? का बा प्रधान? अरे प्रधान माने का समझता? प्रधान माने अलबी बालू समझती? ए, प्रधान। तोरी ना बहुत देखे हम, तोरी ना बेवड़ा हम। प्रधान बने। लगा फोन, लगा फोन जा। लगा, लगा। अरे कुछ बेवड़ा हो गया है जब Subscribe now and press the bell icon. Never प्रधान, प्रधान, दे भैया। शांत रहो जा। राती, राती, अरे, अरे, का बता? अरे, तोरी सब, तोरी सब ना हाँ? फोन है सेक्रेटरी साहब। लगा फोन हो, लगा फोन। फोन काटा। लगा फोन। काटा, फोन काटा, फोन काटा। ए, ए, रुक जा। ए, सेक्रेटरी साहब। ये तू सब का फाने हैं? सेक्रेटरी साहब, तनी पी ले, ए, चल, चल, चल। मजाक फान के रख दे यार, ये सब। बैठो। का हो रहा है? साहब, बैठो। प्रधान मतलब का? का फनवाई दी है, पहुँच भैया। ए, तो साथ रहो, आवास है ना, आवास, आवास, बहुत दिन रात दौड़ा है। का प्रधान? प्रधान? का हो? ई कैसन मनई हैं तोहरे गाँव में? अरे कुल बेवड़ा होइ गया, देखत ना, दुइ घोट पी लेन, प्रधान माने, पता न का समझत है। सुना, लड़कियाँ हैं, पिए खाए हैं, आवास ना बना, मुझे क्रोध में आ गया। बैठा पहले। बैठ जाओ। बैठ, बात करें। बैठा भैया। बैठ जा, बैठ जा। तुम्हें आवास चाहे? क्यों रे? उठावा भाई, उठावा इन्ने की। देखा था, आवास ले ही, आवास ले लिया कर्तव्य बा। नाही, तोहरे खानदान आवास ले वाले कर्तव्य बा। शांत हो जाइए। दिन रात बेचारे दौड़े, आज आवास ना। कम बोले, काहे कम बोले यार? हिसाब बोले। काहे हिसाब बोले? तू शांत रहो, सेक्रेटरी साहब ना करेंगे। सेक्रेटरी का नहीं आय करी, केकरे लगे आए है? सेक्रेटरी के लगे आए है, प्रधान के लगे आए है? दोनों जने के लगे आए हैं, दोनों जने हैं, दोनों जने के लगे। जब ना सुना था सेक्रेटरी से कहा। तब ले लावा, बाबा जी घंटा दे दे, ही सेक्रेटरी ले ले, ले ले। एप्लीकेशन वहाँ तक मुख्यमंत्री दे दे, एप्लीकेशन। ए, टुनटुनवा, गोजी निकाल, निकाल, फैसला। फाड़ लेब हम। फाड़ लेब, समझा? भाई बतावत है, तो नेक नशा काम करत है। नेक नशा। ए, मार, ए, पकड़ के। मार, मार। हाय। प्लीज, अगर हमारा वीडियो आपको पसंद आए तो लाइक और कमेंट, शेयर करिए, जरूर करिएगा। जरूर करिए।